10 रुपया बिदाई दियत सारेन के कर्र से छाती फाट जात है, सारेन जुटखन्ना भिखारी, सारे दलिद्दर। जय दाई ससुरारी पहुँचो तय दाई सारे जौन है कुंटल भर के कटहर मूड़े पे लदाए के भेज दियत हैं सारे हरामखोरे नहीं के। मने बताओ, यह गाय गाय कहि के जौन है हमरे पल्ले बाघिन बांध दीन ही। बताओ, ई कहाँ का इंसाफ हो? झेली थन ओका हम 4 साल से, और ई नतीजा हो कि जय दाई ससुरारी जाओ तय दाई कटहर। ई कटहर ससुर जय बाजी जाओ तय बाजी मूड़े पे कटहर लाद दियत हन लइके। हुआं से गर्मिया में जरत है गोड़, लइके आई तन हमार हालत खराब हुअन जात है एकदम से तीर। ई जानी काइन कौन आदत हो ससुरारी वालेन के। अरे ससुर, हमार सराप जब तुहें लागी तो तू ऐसन जगही मरबो जहाँ तोहरेन का पानी ना मिली ससुर के नाती लोग। मरत बेरिया सारे। जब रहिया भर मरि गयो तू, चला आयो लादि के, तो ई मोहरो प कौन चालीसा पढ़त आवत हौ तू? आय, बताओ हमें, हमही मंगाए हन कटहर, तोहार मुँहा देख के नाई दीनी। जवन उनके रहा खेते बारिम, तवन वह दिहिन। अब बताओ, बिदाई खत्ती बौरान बाटे हैं, बिदैया नाई मिला। जल्दी से कटहर उतार के धरो और नौटंकी किहो ना, नहीं तो हमें पितकोप लाग जाई, तो हमसे बुरा केहू होई नाई। हे परमात्मा, तू काहे ने परगट होइ जाते हो? यह धरती पे तू परगट होइ जाओ, हमें सराप दइ दो, हम यहीं भसम होइ जाई। यह सारे खरस्तक से हमें छुट्टी मिल जाए। मने ई थुअर दुख हुए, मने बताओ, बोलतिस काहे ने बोल, ई कौन थुअर दुख हुए? ई कुंटल भरे कटहर और 18 किलोमीटर के भुईं, ई हम कौने व्यवस्था से लइके आहन, यका हमार देहिए जानत है। हमार हालत खराब हो गई कटहर लादे लादे। और कुछ उनके हलुक चीज नाई रहा घरा भरे में लदावे खत्ती, यह कुंटल भर के कटहर वही लाद दीन, हमरे मुड़ो पे हालत खराब हुअन जात है हमार, जौन पैंट रास्ता भर सरकत चला जात है, एकदम रसरी लगाए के बान्हे हन, बेल्टो कहूँ टूट के गिर गया है, हम कचाई गए हन ई कटहर से आज। अरे दुबे, काहे गुस्सान हो भैया? ई ढेर गुस्सा नाई करे के चाही, गर्मी के दिन है बाबू, ढेर गुस्सा नाई करे के चाही। माजरा का है, तनिका हमहू के बताओ, हमहू कुछ समझी बूझी। काव बताई दी बबुन्ने काका हम, जब कबो हम ससुरारी साल 2 साल पर एक मर्तबा जाबे, तो ससुरे जौन है 10 रुपया जौन है बिदाई नाई दे पौते, उनके चिरई चुने रहती, न सुख से वह पानी पियाए पौते, और जब चले लागो वहां से तो कुंटल भर के कटहर मूड़े पे लाद दियत हैं। वहां से लावत लावत 18 किलोमीटर से जौन हमार बेल्ट रास्ता में टूट गए, हम रसरी बांध के हम अपने पैंट में आयन, पैंट पूरा खसका जात रहा, हम तो तर बदर होइ गएन पसीना से, एकदम हालत खराब हुअन जात है हमार। और जबरदस्ती लदाई दियत हैं कटहर, मने बताओ हमार मूड़ सुन्न होइ गया है काका, हम परेशान हन एकदम, सारे जबरदस्ती लाद दियत हैं मुड़वा पा। नाहीं नाहीं दुबे, यमहा तोहार गलती नाहीं है भैया, जैसे रीति रिवाज हुअत है और जैसे दमाद जौन है तीन मेर के हुअत हैं। यह दुनिया मा तीने कैटेगरी के दमाद पाया जात हैं, दमदमा दमाद, दमदुल्ली। जौन दमदमा हुअत हैं, उ पूरे रसूल के साथ जात हैं, पानी धानी पियत हैं, 100-200 रुपया बिदाई पाए के चला आवत हैं। वकरे बाद दूसरा कैटेगरी आवत है, जौन हुए कि वह दमाद पानी धानी पीन, दुआ बंदगी भय, हाल चाल पूछ के अपने घरे चला आवत हैं। और तीसरा कैटेगरी हुअत है दमादन के दमदुल्ली, जो कि वह ससुरारी मा गए, आगे से हलें और केउ नाहीं पूछा, और पीछे से जौन है कटहर मूड़े पे लाद के लइके चला आवत हैं घरे। तो यमहा ना तोहार गलती है और ना तोहरे ससुरार वालेन के गलती है। तो तू तीसरे कैटेगरी मा आवत हो भैया, बात समझते ना हो, बोले लागत हो अपने वाली। जब तू भैया आपन कैटेगरी समझ बूझ लेबो, तब अइसन दिक्कत नाय होई। बहुत ढेर लोड नाय लीन जात, पहिले अपने बारे में जान लियो। जैसे दमदमा मतलब कार्यकुल आदमी, नौकरी पेशा, बढ़िया रसूखदार। दमाद मतलब खाता पीता इंसान जो कमात होए कौनो न कौनो पेशा से। तीसरे मा आवत हो तू, घर मा खटिया पर बैठ के खटिया के कर तूरो, जौन बनाए के दे दियो तौन खाए लो, ना घर मा कौनो गलती, ना ससुराल मा कौनो तोहार गलती। समझो कि नाहीं समझो? समझो हमार बात, बूझो, समझो। हाँ दुबे, ई बात का समझो, ई बात के तत्व का समझो। जैसे नौकरी पेशा आदमी, वकरे बाद काम धाम करे वाला काम काजी आदमी, वकरे बाद नाकारा, नालायक, लाखैरा आदमी। तीनों ससुरारी में अलग अलग इज्जत है और अलग अलग स्थान है। वका समझ जाबो तो तुहें तकलीफ नाई होई भैया। चिंता ना करो, ई सब तो राज काज होई, कुल चला करी ऐसे।